हम कहत ही मामा जब आए बाटे, मामा अपने हिसाब से बांट देइहैं, तो ओकर का दिक्कतिया होत बा? कसो जीजा, तोहार पतोहिया हल्का मोटे दिमाग के है का राजू, इस तरह चिल्लाती है? अरे वो हल्का ना है ना, पूरा है। खुदा लखत बा कि अलगाइ जाए। हम लेत ही यार। अरे अब के ले? बाबू से पूछे। अब ओका बाबू फिर बतावे कि कहाँ जाती है पेंशन? अरे तोहरे भैया हम तो लगाए हैं, उतना हम लेब ना, वसूलब ना का? बस करा, हथवा जिन धोवा यार, नहीं तो गोराई जी एकदम रसगीन तरह देखाबू। ज्यादा बोला जिन, ठीक बा? त हम आई यहीं जोन मन का तोन बोले उनका। तो यहाँ हटावा जल्दी, का पानी भरे के बा। हाँ, तो हमरा तसला भरत बा ना। भला हमका देखबो, तुहू चली जाबू, हैं? पहले हम यहाँ रहे कि तू आया यहाँ? अरे जानत क्या टाइम भा भैंसी के पानी पियावे के? हाँ, तो तू देखत बाटा, हाथ गोड़ धोवत ही, गर्मी कितनी पड़त बिया, तनिक तसल्ली न कइले। तो हटाए लेने, इतना कम है तो हाथ गोड़ धोवे के। जाइके नलका भर ले, ठीक बा, टंकी पानी ना भरा करा। अरे तो भाई हम तसला उठाए के बहाए देब, हम बताए देत ही। नहीं तू बहावा, देखित कैसे तू बहावा, तो बहावा। अरे देखा, हटाए ना भाई। ना हटाओ, का करबे? तो ज्यादा ना बोला ना, चुमार के माँ पैसा दे दे, बता देते ही। जोन लइके बाटे कर्जा भरे बाटे, आ। ना दे। काहे दोनों मिली के चाहिन के, अरे? अरे तो इनका समझावा बाबू। बाबू इनका समझाए ला दे, हाथ गोड़ धोते तनिक धोए ना देत बाटेन। अरे दुइनो जनी कम ना बाटू, अंते से लेके पनिया पियाए द्या। बाबू इनके गोड़वा हाथवा ज्यादा जरूरी है, भैंसिया के पनिया पियाऊ। भैंसिया के रहे दे पनिया पियाऊ, तोहरे मामा आए के आन ले आओ पनिया पियाए दे। कसे यार जीजा, अब भैंसी और हम में फर्क नाई ना यार। अरे नाही यार साले साहब, जात रहन भैंसी के पानी पियावे, तो ओसी पहले तोका पनिया उनिया लाइ जाई दे ना। अच्छा चला ठीक है। सुने यार, तार तबीयत खराब होइ गई रही। हाँ, खराब तो होइ रही, लेकिन बच गया है। ना कहा भगवान तो का तेर छिया की चिताई देहन बच गया। का भुनभुनाता? अरे कुछ ना, और भले हा जीजा? भले का वही, नहीं भले नहीं जान ले। अरे का भर राजू बतउबे कुछ? अरे ये दुइनो लौंडवा आपस में किचाइन मचाए हैं, अलग होइया। यही बिना तोका बुलवाए है। चुप रहते हैं राजू। ले मामा पानी पिए। केना पानी पिए? केना पानी पिए? अपना कहे बाबू, भैंसी पानी बाबू पिए, पहले ला मामा है पानी दे। अरे तो घर में से गिलास उलास में फ्रिज वाला पानी ना ला सकता, हाँ? अरे तो बताओ जो इन्हें हम तो बाल्टी ले रहे हैं। अबे तो बाल्टी भी नहीं किचाइन करते हो पानी भरे बिना, भाई कहाँ भर लूँ? अरे तो भाई भरे ही। वही भरे हो। एक काम ये सहूर है ना? एक काम करा जीजा, रहाई दा यार, बोले हम जानता ही कितना मान सम्मान इज्जत पानी हमका, ये सहूर सिखाए है इनका तू। आया है तो तोहरे भाई ने। बतावा, हमरे खिया होते तो इनके सहूरो रहत। वहीं जाए, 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 ननियौरन बेकार भा है सबे। बे बोले बिना मरत हा तू। तो वह हमके वही बिना तोके बुलाए, हमके आए सबके दिलों के दोनों को समझाए दिया कि जान तू मामा या, तो है बतिया मान ले सबे। का बाटे बाबू, का बाटे इनकी बात बतावत है मामा से? अरे हम कहे दू जने ना समझता, कि जान समझाए दे, समझ जा दू जने। हम कहत ही अपने घरे में समझाए नहीं पावत हाँ। देखा मामा गलत ना कहत ही। कहो जीजा, ये बेइज्जतिया करे बिना हमका बोलाया, वो जोन आटे बाल्टी से पानी पियावत है, कहत है घरे ना संभाल पावत है। एमा कौन बेइज्जती होती है? तो है बहनन तो है। का सो जीजा, बताओ, बोतल से डायरेक्ट पानी पी यार, खोरिया गिलास ना है बा। अरे पगलाई गया है कि दिमागवा तो आज चरई चला गा बाटे। हेमुरावत पहले बताई, हेमुरावा। का बताऊ बे, जोन बात सही बा, उहे सही बा, ठीक बा? कौन बात सही बा? बैठा पहले बताई तो का। जौन लाए रहे मिठाइया आधा किलो, का होई गई? खाए ली ना। काहे खाए ली? काहे खाए ली? अरे घरे में और मनई ना बाटेन, खइहे ना का हुआ? बेइज्जती करावे बैठी रहत। मामा, कौनो बात ना, पानी न पिया, गर्मी के दिन आए, निकला हियां से। आ का बिस्कुट उस्कुट ना ला सकती घर में से? बाबू, घर में कुछ बा ना, का लाइक the, सब तोरे पीछे लाग गए, एक जने लगे कर्जा भर देहन। अरे, कर्जा तो नाम जिन लिहू बता। कैसे ना ले? मामा 20,000 कर्जा भरे बाटे ने, वो हमार देवाए दे आए बाटे तो। असल में देखा मामा, हम बतावत ही, वो छोटकऊ लाई ले रहन जमींदार से पैसा ना थोड़ थाड़। देखा, ज्यादा लीपा पोता जिन, ठीक बा? जौन साफ साफ बा, उहे बता दे। ले, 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 आवा, तुम बता दे, जा, जा, यहाँ पे बता दे, जा। अरे भैया, तू सब लड़ा जिन, अगर ऐसे रहबे तो हम चला जाब भैया। जीजा, हम चलता ही, आशीर्वाद दे। अरे मामा, रुकते हैं राजू, ये बताओ, अरहरिया भया है आपकी? हाँ, भाई बात है। तो एक बोरी पहुँचा देता, तनी दाली साली काम रहत। नहीं, हमरे हियाँ सब माटी खात हैं ना, दाल साल तो खाते नहीं। अब की इतना पैदा भवा कि हमरे घरे में अट जाए बस। का मामा, मतलब यार, एक बोरी तू दाल यार ना दे सकते हमका से का? अरे भैया, अब की ना भवा पैदावार सही ना। तो मारा यार, देबे कि ना, एका बतावा, मूड खराब करत है यार। अरे भाई, नहीं यही तो है यार राजू, खवउबे तो यार बढ़बई करे तो है। अरे सब एक सब बात खतम करा, दाल नून तेल, ठीक है ना? हाँ। जेथा बिना बुलाए बाटे, ओका लुआ के बुलावा, मामा यहाँ समझाए दे, जोने अलग उलग ना हो। अरे तो बोलावा बाबू, का बताई अब, हम बोलाई। कहो भाई करा। ए लल्लुआ। ले। एक काम करा जीजा, बुलाए ले, नहीं जोन अटे हम जाई यार, हमका डायना डायक भैंस छोड़े का है यार, नहीं संझक लागे ना तो तोहार सरहजिया और हमका चार बात सुनाए। हम कहत ही मामा, कौनो जरूरी है डायना डाल के भैंस छोड़ा? अरे भैया, अकेल संभारी ना, चमरत बहुत पदरौकत है। मामी के संभार लइए, इतना दिन भैंस नहीं संभार पाओ। अब बोलबे तू भी। बोलत नहीं ना, वैसे मामी वहाँ जाबे तो हियाँ से कूदी हुआँ खड़ी होइहैं, गाँव भर में टहरत ही बढ़िया से। बाबू मजाक करत ही तनी मामा से। एक काम करा, तू चला मामा आराम करा, आए जब तो समझाई तो जाया। अब, हाँ। अब चला बाबू, चला लिया खटियो लइका होता है। कहो महंगू। हाँ भैया। कहा था यार, हमें बाबू मामा के बुलवाए हैं यार, समझौता करे बरे, कैसे करी? अरे यार, हम तो कहत ही ना, चाहे मामा आवे, चाहे फूफा, हाँ। तोरे पास ये एक मौका है सुधरे बिना, एकदम अलग होइके माने, बता देत ही, अगर हमार बात मान लेबे ना, हाँ। बहुत आगे जाबे। ठीक है, उहे कैसे बहाना लेके निकरे, हम कहे चले यार, महंगू के लगे कुछ राह सलाह ली का देते हैं। एकदम सही करे यार, हाँ। हमरे लगे आई एकदम सही करे। जान ला अगर जे जे हमार बात माने आए ना, हाँ। आगे चल के बड़ा आदमी भा है। और तुहूँ जान ला आगे अगर हमार बात मानत है, आगे चल के एकदम पैसा वाला रहबे का जान ला। ठीक है, हम का मानब ना हम। हाँ, और का? एक जान ला तोरे पास ये एक मौका है बस, ओकरे बाद मौका ना पउबे। चला ठीक है, चलते हैं। ठीक है, चला। ए सुना। का बाटे? मामा केथा बिना आए बाटे? हाँ, यहाँ वही लल्लुआ के समझावे। कह दे समझावे ना, आए बाटे मामा, साफ साफ कह दे बांट दे। अरे पगलान, यहाँ तनी धीरे बोला, बगलिया वा बैरवा बैठे बाटे ना, सुन जइहैं ना, त इहे कहिहैं, एकै मेहरारू बहुत रद्दी बा, बहुत टपर टपर जबान चलत। जोन कहिहैं हम सुन लेब, ठीक बा, मगर अलगौजी तो होए तो होए, बताए देते। और 20,000 रुपया अपन हम लाइक छोड़ा। केस तोहार रुपया, उ रुपया जाटे हमार। कैसे तोहार होई के? इतना दिन हम सेज के रखे रहे, ठीक बा? अरे सेज के रखे रहू तो कमाए के दिन हमर है, तब रखे रहू, अपने नैहरे से नहीं लाए रहू तू। तू बार बार नैहरे जिन जाकर, बस बता देती तोका, ठीक बा? हाँ, तो तनी धीरे बोला, तनी धीरे बोला, कौ शब्द बहरे जाए के ना चाही बस। हम कहा थी मामा जब आए बाटे, मामा अपने हिसाब से बांट देइहैं, तोका का दिक्कतिया होत बा? कसो जीजा, तोहार पतोहिया हल्का मोटे दिमाग के है का राजू, इस तरह चिल्लाती है? अरे वो हल्का ना है ना, पूरा है। खुदा लखत बा कि अलगाइ जाए। हम तो यही कहब जीजा, देखा अबे छोटका के बियाह भा नाय बा, वो अलगवाया उलगवाया ना। अरे यही बिना तोको बुलाए बाटे, छोटको कम ना आया है। उहो अलगवासा बा, उन्हो अलगवासी बाटे। आ तुहिन तनी समझाए जा, तू है गदेलन का मामा। अरे। का बाबू? कहाँ रहा हो इतनी देर तुमको गोरा होत? चला गए गाँव ना। अरे भाई, ये खोपड़िया बैठा होता है हियाँ। अरे हे यार, हे, का चाहता भैया, ही निपट गई का यार? इनका कौन संस्कार सिखाए है तू? रच्चा अकल उकल है कि नहीं इनके? अरे कौन हम संस्कार सिखाऊ? 8 साल तो ही ननियौदम रहे ना। अरे ये दे बेटा सहूर। देखा जीजा, हर बार ननियौरे पे ना जावा करा, बता देते तो का। काहे के ना जाई? तब तो नान के रहे तू ही, तब तो कहत रहे, "वहीं भेज दे, लल्लुआ नीक के बा, नीक के बा।" ये और बाबिन धोई के बा, बड़का ज्यादा। जाई दे, हमारा कही दे कुल गलतिये है, तब का करे बोलाई ले हम कहीं। ए भैया, आओ तो। अब आई यहाँ दो जने के समझाए दे। का बा, ई सुनत है लल्लू हम। कहो, जेका मामा समझाओ, मेन आदमी बोलौते ना आया है। हाँ, उन्हों बोला ला। केका समझावे का है तो भैया? तू थोड़ी कुछ है, जौन यहाँ बाटी अंदरवा। अब देख ले, अब ऐसे न बोलत हन तो कैसे बोली हैं? अरे अब तो वो कैसे बोला ला, तू कहाँ गए? तनी हियाँ आ। इनका चाहे जितना समझौते तो सही होइ जइहैं, लेकिन मेन तो अंदर में बैठी बाटी। अरे, तो सही अरे ना। सुनात हो, चली आवा। गजब, गजब। अब देखा भैया, हम तो यही कहब, का ये भा? ले सुना जौन। देखा भैया, हम तो ये कहबै, ये अलगौजी में कुछ रखा नाई बा, ठीक है? अलग होइ जाबे, जान ला सब दिन बिना कमजोर होइ जात जाबे तू सब। ऐसी बढ़िया है, जैसे रहा था मिलजुल के, ऐसे रहा। नाहीं मामा, हम रहे साथे न, लेकिन ए जौनी है ना, बहुत बोली बोलत ही। फूल उगलत है ना। सुने मामा। भैया, मामा हम का सुने? हम सुनत हई सबका, सबका देखता हई, हमका ऐसा लागत है ना, तू सब एक दूसरे के देख के राजी नाहीं ना। भैया हो, ई सब आजकल के जमाना में जौन आटे, जितने मिलजुल के रहबे, उतने सही है। बतावा, आज तू दू जने अलगाई गया, इनका ठीक है, इनका बियाह गवन भा बाटे, भाई, इनका बनी बनान मिलबे करे। अबे तोहार का होए, इनका का होए? अरे, त हम कदस भगाए ला, हमहू मामा। बस, बस भैया, देखता हो जीजा, एक्को जने के मुँह बंद ना होता है, तू हमका बोला यार, समझावे भी ना। अब के का बोल दी, जे का बोल दी, तीत हो गए, मामा तो ऐसे कहे नहीं, आए रहे नहीं। बियान जौने काई जौने क्यों हमका पानी दाना ना पूछे। मामा, तू साफ साफ दू हिस्सा लगाए दे बस। अरे, दू हिस्सा लगाए दे तो बाबू कौन में जइहैं? हमका दे दिया वो, एक ही चदरा, एक ही कटोरा, रस्ता में जाब गाँव का भीख मांगो। बड़ी दू हिस्सा वाली बनी बा तू। तो बाबू उनके के हम तो रहिए, कहत तो रहेन हमरा छोटको के साथे, रहा है उनके साथे। जीव भी आ गया है साला, जान ले घर में एकदम कलेश है। और जब से बाबू लेटर भा बाटे, तब से पेंशन नहीं लेत बाटे। हाँ, हाँ मामा, ई बात तो है। हम लेत ही यार। अरे, अब के ले? बाबू से पूछे। अब ओका बाबू फिर बताओ कि कहाँ जाती है पेंशन? अरे तोहरे भी हम तो लगाए हैं, उतना हम लेब ना, वसूलब ना का? ए, अपन बियाह अपने कमाई करे बाटेन, ठीक बा? हाँ, कमाई करे हैं, जितना बियाह हम लगाए हैं, उतना हम तो लेब भैये, कमा यो जनी ना कम यहाँ ना तू ना ए ना होए, जौन हो कहीं है, वह तू बोल्या। का मामा, हम गलत कहा थी? नहीं भैया, बतिया सही कहा था। कहो जीजा, पेंशनिया तो है, का हो ये राजू? अरे पेंशनिया जौन हमार सुरती सुपारी चलत है, और कुछ अबे जमा बाटे। हाँ, कुछ जमा कइ दे होइहैं, क्यों रहन होए पुरान सुरान सिस्टम। मामा, सब बात छोड़ा, कहते पहले मैं 20,000 रुपया ये दे, बस ले गया बाटे, कर्जा भरे बाटे। कस हो कर्जा भरे हा कस भैया तू? अरे यार मामा, ये का कर्जा तो होबे करे। मामा ले रहे 2000 रुपया, और महंगो सार ले जाए अरझा दिस जमींदार के लगे, कान यार 2000 ब्याज से जोड़ के 20,000 बना दिस। वो सार बहुत बेकार है जमींदार, सार कीड़ा पर बहुत हरामी है। अगर मिल जाइए उनका मैं का दिन मारिन देब अकेले। तू कम ही है ना। अब देखा जो ना भैया, गलती जमींदारों के ना बा ना तोहरे बात है, ठीक है, तोहका जरूरत पड़ी तू लेहा, और जमींदार तो बियाज जोड़बे करिहैं, उ तो हइये यहाँ। लेक पहले ना पूछे रहे का बियाज लगाई? अरे हम ना जानत रहे, सब बात ना भरी। कहाँ चला गवा ई हो? जानता, हम तो ये कहा बेटवा, देखा जाए तो तहार भौजाई यहीं बड़वार, अगर कुछ कहते वहाँ सुन लेवा करा, ठीक है? अरे भौजाई ना मामा, बड़की माई यही हमार। देख लो मामा, ऐसे उल्टा सीधा बोले थे, तहन के रहे, इनके कपड़ा लत्ता धोए, इनके खावा पिए के इतना बड़ा कर देने, तो माई माई बनाओ चला बाटे। ये माई नहीं यही बोलत ही है। हम तो कहते साले साहब। हाँ जीजा। ये सबे ना सुधारिहैं ना मानिहैं। हाँ। ऐसा करी ना, इनका रकम घर से निकाल के भैया दी, हिसवे ना बांटब ना कुछ देबे करब। और निपुर जेबे का करबे? दूसरे के नाम लिख के चला जा। नाम भाई पट्टीदार के। अरे बाबू, बतिया सुना, नाम लिख्या बाद में, तू पूरी जमीनिया दे दे। अब मामा आया हमारे घरे, इनका पेल के शरबत पियाई पहले। बेल के? अरे हाँ, वह बेल के यार, बेल के शरबत। एक काम कर, जा बनाओ तो। हमरे नहीं सहूर बा, हम ना बनाए। तू बना दे भाई। कहो हम ये करब अब? बाबू, तू ही बना दे। राज दे भैया, राज हम राज दे, ले जी, घर बनवा लेंगे। हाँ, सब पौरर है, तू और निकरा यार जीजा। राज हम शरबत न पियब, न पनिये पियब, न हम रहबे करब। हमका भाई छोड़े के देर होती है, हम जाता ही अब। जा न समझिए, जौन उपाय बताए उहे करब। देखा मामा, सबको निकाल के हम भाई देते, सबको निकलत जा घरे हम से। साथे रहब। हाँ। लेकिन भाई अब जनता है 15% तो रहबे करे आंकड़ा। अब भाई जनता है हम एक में ना रह पावे। का कौनो रिजल्ट आया बा? कहा कि 15% आंकड़ा रहे? जानत हो, इतना पढ़े में ना दिमाग लगाओ क्या परसेंटेज के बारे में? अब देखा बाबू, जौन दिल में नफरत होइ गया, वो तो हमेशा रहे, कम ना होए, बताए देते ही। ए, अच्छा शांत रहे भैया, एक काम कर, चार ठे गोदी ले आओ, बताई हम। मामा नहीं तोड़े। अरे तू तो शांत रह, तू तो ज्यादा ही मुँह चलता है। सब कमियो उनके 70% है, तो उनके जान ला 30% तो है। उहे तो हमारे एको ना परसेंट बचत है। हाँ बाबू, हमरे गलती तोका देखात है, ठीक बा? काहे से दूसरे घरे के आई ही ना, ई सामान, हमार गलती तोका नजरे ना। ओका तो समझे के चाही कि छोट है।